तोहका। एमे सहूर सिखावे वाली का बात है? हम सब दिन बियाह गवन करत रहब तो हमरे जौन दू ठिया उनका का करबा? जवन नैहर में सीख सिखाए बाटे सब ना, तो इनका एक रत्ती न दे। उहे महतरिया पढ़ावत हो। का बा? का हो? का रहा? कुछ कमवा भा? होए त ये कमवा, कमवा उमवा सब होए, लगन बहुत तेज है। हाँ। अब जहाँ जात ही जौन सामान मिलतो है, वो बयाना मांगत है, बयाना कहाँ से देई? अब तोहरे लगे तो पैसा ना रहल है। अब उनके बियाह में नहीं खर्चा होइ गया? उनके बियाह में खर्चा होइ गया तो उनका मंगल के कहा होता देते न पैसा कुछ। तुहिन जाके कह देत नहीं ठीक है। अरे तो तू कहा करना था ये, फिर हम कहबे उनसे। चला ठीक है, फिर जब इस बात ये है तो जात ही कहा फिर। अरे हाँ, पहले तू अपन उनसे पूछा, देखा का कहत हन, का ना, तो के पूछे हम कि काहे बारे में भाई, जानती है, जब छूछ पे लगी जूझन हो, तब जाई, जेकरे लगे जाए, कहा चले जाओ, फिर बयाना दे दिया, और खाली तो सब सामान मिलता है। चलो ठीक है, उनसे जाके पूछा, पहले बताई। चलो ठीक है, हम जाते हैं फिर उनसे, हम पूछ लेते हैं। भर के धइ देहे यहाँ, सब हियाँ लै भगौवल करे यहाँ, चाहे उठाए लै जाए, केहू को चिंता न रहे कि एका हम एक किनारे कइ दी। का करता है का? ये भुसिया बाबू देखत है, सब आप पहले भगौवल के यहाँ भाई भर लै जाता, हमका अपनो हटा दिए का। भूसी उसी चक्कर छोड़ा। का भा? पैसा दे कुछ। पैसा? और का? अरे भाई, पैसा का करबे तू? अरे भाई, पैसा के कामे है। अरे कौन काम तोहका आज अचानक आइ गे? दिना बरवा त पता है तोहका? हाँ, तो दिना बरवा तो बियाह का बहा है, तू दिन भर वो पैसा। अरे तो बयाना वयाना न दीन जाए, हैं? बयाना बरे पैसा दी? अरे ले, टेंट वाले के देख होए, अड़सन बरसन जौन होए, सब इनका सब देख न होए सब। अच्छा, चला ठीक है, रुका हम लावत है। हाँ, इंतजाम करा। का तई? का बा? बाबू पैसा मांगत बाटे। कस पैसा? अरे वो पिंकू के बियाहवा बरे वो बयाना वयाना दे का। आज कान के बयानो देख जर के बाटे, शुरू होइ गए ड्रामा देखाओ। ड्रामा देखाओ ता पैसा मांगत है, हमें कौन ड्रामा है? तो ले जा जहाँ धरे हो द्या, हम तो न देब, हम धरे हो तो दे न दे होय, ती बरे हम तोरे लगे आए, तू जोन धरे हो दे दी उनका। हम ना धरे ही, हम धरे ही तो हमरे नैहर में बियाह ना परबा, हमका खर्चा ना लागे। अरे तोहरे खर्चा लागे तो उनका कैसे होई फिर? हम ना जानी, तू जाना ओकर, उनके बारे वो जाने। तो जा, वो पछवारे हाँ कह दे कि हम ना। हाँ, हम कह देत ही भाई, हाँ, कह देत तो जाबो ना करब। बाबू। का बा? कहत ही? हाँ। के सुने पैसा वैसा मांगत हा? अरे पैसा न मांगी त का करी? जानत नहीं ना? का जानत ही? अरे शादी पड़ी है, जानती है, दिन बार धै उठा है। शादी परी है, महू जानत ही, लेकिन जानत तो हो, नौ काम धंधा ना चलत रहा, न कहाँ से हम पैसा धरे रहब, जब कमा के देंगे तबे त पाउब। अरे तो भाई, हम कहे मान लिया, तोरे बियाह में तो जो राम धरे रहे, खर्चा कइ दे। हाँ। अब कमात तो वहाँ रोज जात हन, तो कहा वैसे ना से टहरे जात हन। अब का जानी, कहत हन कामे ना चलता है, हमका पैसा वैसा देहन ना, ना कहाँ से दे दी, आहे ना है पैसा। हम कहे बता दी बाबू से, कहन जा पे बतावा। बस ये बताई, छुट्टी पाई जाबू। तो का करी, और का करी बताओ? भाई, कुछ करा, ओके इंतजाम कुछ करा। इंतजाम तो हम ना कर पाऊ। न कर पाबू तो कहाँ से होई? चाहे जहाँ से करा, बियाह में जौन हमरा रहे 10-5 हजार दे देबै। हाँ, जाना भीख मांगत है, वो दे दे। भीख का हुआ, कतो अंते से जौन आटे। तुम नौतारू हो, दे जा देबू हमका। अब चाहे जौन समझा। हमका पैसा चाहिए बस, हम कुछ जानित नहीं। केतना पैसा चाही तोहका? अरे जौन 10-20 हजार हो द्या भाई, ओमा का हुआ? 10-20 हजार कहाँ से पाउब हमके? अरे तो बियाह पर बा का 10-20 हजार? आपन देख लिया कैसे करा, दुनो परानी हम एका नहीं जाए, जितना हम रहा तो सबके बियाह में खर्चा कर दी। हमरे नैहर में बियाह पर बा, पर जैसे मर्जी कहा वैसे करा, तो हाँ बिटिया ही हम नहीं जानी। अब ले देखिया। हाँ, देखा का? नैहर तो है बहुत हो गया, घर की बात कुछ न भय। घरे के बात या तो देखा तू, अबे खुदे महतारी बाप, हाँ, हम सब कहाँ से पाई? हाँ, महतारी बाप, हाँ, महतारी बाप का करें, खोद के भुइयां से पैदा करें कि गाड़ के धरे यहाँ? अब जौन मर्जी करत है बिटिया ही, तू जाना, वो जाना है। वो तो हम करबे करब का? हाँ। हैं? हाँ, तो हमका पैसा चाहिए बस, हम कुछ जाने नहीं। हम हऊ दे देब तो तू ले ले, करा बिटिया। नहीं तो देखा फिर जा, ठीक है। हाँ, देख हाँ, जा, ठीक है। बतावा ले, कितना मजाल, कहत यहाँ, चाहे तू करा, तो हाँ बिटिया है, तू करा, चाहे जिन करा, हम चलत ही। जौन कहीं कि जाए, नहीं कहा, नहीं तो फिर आए हमसे बताए, तो हम चलत ही, बताई थे। का बा? का होई? जब मांगा करा पैसवा? अरे मंगल के मेहरारू सोझे नकार दिहीं, कहत यहाँ हमरे बस के ना बा, ना हम जानी, जा पे बिटिया या, चाहे बियाह करा, चाहे जिन करा। अब हमार कहे के मतलब उनके तो होइ गया है। हाँ। हाँ, और तू कहू कि जा उनसे मांग ले, तो हम गए, हैं? अब बतावा। अब इहे करिया बड़का सा बियाह गौन होइ गया है, कह दे, तब हमार बिटिया ऐसे पड़ी रहे। अब देख दाई नाटक करे बाटी। अब का बतावा, जौन कहा उहे करी, हम तो भाई मांगे जाए के तू कहा। नहीं, ती नाटक के काम ना चले, उनका दे परे पैसा भाई, दे, काहे के ना देइहैं? तो जा ठीक है, फिर तू कहा। हाँ, कैसे ना देइहैं? अबे ये थोड़ी है कि उनका होइ गया है, वो चला अपन फरार होइ जाए। जा बतला भाई। का हो, मंगल दुल्हन? का हो अम्मा? तोरे बाबू आए रहन, पैसा का तो इनका कहू? का कहे है? अरे जौन कहे चाहे उहे कहे है। अरे तो का कहू हूँ? कुछ बतउबू? पैसा मांगत रहन है, कहाँ पाई पैसा देई जौन? पैसा काहे के ना देबे? सबको बियाह गौन होइ गया, तो अब हमरे दाई जौन आटे बिटिया के दाई, अब तोर सब नाटक बाढ़त बा। कौन नाटक बाढ़त बा? जब तहार बेटवा कमाए हमका दे, तबे हम देब। के का कमाई पाई? जा तहाँ कामे धंधा। अब कामे धंधा जा, चाहे जिन जा, हमका जरूरत के है, हमरे मौका मिले के चाहिए, हमका कुछ ना जानी। का हुआ, केहू गटई मूड़ काट के लाइके देबे का? तोहका मिले के चाहिए। तो तोरे बियाह में जौन खर्चा करे हू, कहाँ से आए है? वो गटई काट के लाइके दे रहे का? अरे तो महतारी बाप हो, जब लड़किया बच्चा हाँ करू तो आप जैसे हमार करू वैसे उन्हों करा। नहीं तो कुछ व्यवस्था करत जात जा ना, अब ऐसा थोड़ी होता है। तब 40-50 हजार मांगत जावत, कहाँ से दे दी? अरे तू लाखे दे, जिन 40-50 हजार दे, का तो लाख दे दे ना। आई आ मोरी माई, 1 लाख ज्यादा है 40-50 हजार? अरे तू पागल या, हमका लागत है। तू खुद बूढ़ा पागल या हा। नहीं तू पागल या। 50,000। अब 50,000 ज्यादा होत है, 1 लाख कम होत है, वो दे बारे का दे कम तीन दे। का बा, का होता है अब हियाँ? अब इस तरह सोझे ना जौन अटे, निकार पावत ना लड़ाई झगड़ा करके रुपया मांगत यहाँ, कहाँ से रुपया पाई हम देई? देत है हमका कमाए बा ना पैसवा में। पैसा दे चाहे जहाँ से लाइके दे। यार दोस्त से लाइके दे दिया, केहू व्यवहारिक से लाइके दे दिया। यार दोस्त से बियाह शादी बरे केहू देत उधार कि हियाँ 100, 200, 400 रुपया मने काम चलावत है कि भाई तू 1000, 1200। अरे नहीं, मान ला बहुत व्यवहार बना हो, कुछ कतौ से इंतजाम वैसन करा। हम बतावत है कि जुगाड़। हाँ। बियाहवा हो जाए आसान से और सब झगड़ा लड़ाई सब खत्म हो जाए। नहीं तो बतावा, ओका आज समझ ली। लेकिन वो काम करत जाता हो। बतावा कौन काम है? एक काम करा, हमका दू जने कइ दा अलग। अच्छा, तोका दू जने अलग कइ दे। अलग कइ दा। अब बियाह के करे? बियाह करा अपन ना, जब हम अलग हो जाए, हमसे का मतलब है? हाँ, ये मतलब है तो हाँ सब। अब हमरे गुस्सा लागत क्या, एक जान ले जा जाया। केथा तोहरे गुस्सा लागत अब है? अलगा कइ दिन तो गुस्सा लागे लाग। हाँ, अब देख पर तब गुस्सा लागत है तोरे सब। हाँ। हाँ, अलग कइ दे, तोका अलग कइ दे, और कहाँ से होए काम फिर? अलग ना करब केहू का। और सीधे से लाइक पैसा देत जात जा। बियाह होइ जाए, ओकरे बाद सबके जौन होए, जौन होए, थोड़ा ढेर दिन जाए। मुला बिना पैसा दे, केहू का अलग ना करब ना, ले पैसा तोसे दे दे। बियाह है कि बिहाना भी तू अलग आ जा। अरे। नहीं, हम बियाह के पहले अलग हो। जौन, जौन हम बना अलग तो ना होए दी। हाँ। कतई नहीं, पैसा लाइक they. ना हो अलग हो तो का जबरदस्ती रुपया ले ले काम करा। बिल्कुल लाइक they पैसा। एक काम करा, ये अलगा से यहाँ जगह जमीन जौन है सब बेच दो, बियाह कर दो। अलगा में का मिले हमका फिर? हाँ, मिले चाहे जाए सरगे। अच्छा, तू अलग बेचिन बात देबे तो हम अलगा के लेब का? हाँ, तो हम अपन खर्चा करके बिटिया बियाह कर दे। बेचाए उचाए काम ना होए। हाँ, नहीं हमारे तो हिस्सा में जौन खेत आवत हो, खेत दे दे। हाँ, ऐसे के बेच के बिटिया के बियाह कर देंगे, हम सब ये माटी बुकाउबे ना। माटी नहीं, चाहे पाथर खा, माटी बुकावा चाहे पाथर खा, हाँ। वो सब सबसे ना मतलब है। तब तो हमारे बाप बियाह करे से पूछे से कई बीघा खेत आत का, हम 7 बीघा कास कहाँ रही? का बे, कतो कम है, सब बा। देखा बाबू, सौ में एक बात। हाँ। बिटिया तोहार अटै। हाँ। तू आपन बियाह दोनों जने करा। हाँ। और हमका दू जने छोड़ दे, अपने कहती हम अलग रहा। मतलब हमरे सब साथ है ना रहा। नहीं, बहुत करे नहीं तो हकारी जिंदा भी है। हाँ। जितना तोरे बियाह में लगा, उतना रुपया हमारा लौटा दे। बस। अरे तो तोहार से एक फर्ज रही, आप पे करे। हाँ। नहीं तो बस ना होई। हमार फर्ज रहा तो आप बियाह कर दिन। अब तोहार मौका निकल गया, तब तू लम्बा हाथ खींच लिया। अरे तब का करे, 15 ठी बहिन है, तो हम सबके बियाह करत रहत। बिल्कुल करे के पड़े। अरे हमारो तो एमा खात है यहाँ, तो देख पड़े। अरे हमारे लड़के बच्चे हुई तो उनके भविष्य के बारे में ना सोचे कि हम बचाई नहीं पैसे फिर। हाँ, ये पैसा। हाँ, अब कालीन आई, अजबा सहूर सिखा दे, अपने लड़के बच्चे के भविष्य में सोचा। एमे सहूर सिखावे वाली का बात है? हम सब दिन बियाह गवन करत रहब, तो हमरा जौन दू ठिया उनका का करबा? अरे तो अबही जौन ठाना है, ऐसा देखबू कि जौन 10 साल, 20 साल के बाद है, ओका देखत जात। कहाँ खत्मे ना होइहैं, केतना बियाह करी तोहरे, जब से तीन ठौर तो बियाह है। हाँ। सारी भूल बेच जा रहा, बेच के देना, हाँ, करब बियाह, इनका भैया वो मुझ जमीन बेचे, हम अलग कहीं जा पे बेच ले। 1 टका न देब। जा। हमार हिस्सा अधिकार दे जाया, ओकरे बाद बेच ले जाया। तो कुछ ना होए, जौन होए, अब हम सब जौन चाहब होए, होए। बस। ऐसे कैसे होई? जमीन बेचबे तो हमहू चाहे केस कइ देबै। चला, तू केस कइ दे। हमहू बेटवा पतोह होई। रुक जा। जौन है थोड़ बहुत दे देना, सब लपेट देंगे, अब एको अपने नाव हइयो ना, ना जमीनियो। हाँ, तो अब ओका सोच समझ ले जा। थोड़ बहुत जौन है तोरे खाता में ओका निकाल के दे दे, ये निकाला, इहो बियाह छुट्टी पावना है। तू कुल मिला के हम इनके चबात है, बस। ओका ना चबात है। बेच रही है तो के के चबाबे? पैसा देत यहाँ चबात है। हाँ, और का? मौका पड़े पे दिमाग से काम लेवा करा हर एक चीज। हमरे नैहर में जौन बियाह पड़ा, उ कैसे होए? अरे नरम गरम निकाला ऐसे। बाबू। हाँ। देखा, अब ससुरारी बात हटे। हाँ। अब वहूँ अगर जा तो कुछ तो लगबे करे। वो तो लागे है। मेन सड़ुआइन के बियाह हटे। भाई ना हुआँ खर्चा करबे तो है बुराई बदनामी होई। तो अब घरे में चाहे ना करबे तो कहे ना। और अरे ल्या, हियाँ के कहे वाला है? हाँ। मन कहा था भाई, गुस्सा जिन लगवाया हमें। उहे कहा था जिसे हमें लगे 10-20 हजार। घरे में ऐसा कोनो इज्जत ना रहत है। हुआँ इनका बहुत इज्जत होत है। बहुत इज्जत होत है। हाँ। बताओ, दही सुना बाबू, ये ना हाई फाई लेकिन बियाह जिन करे, तब तो हिम्मत बांधी। तब तो जौना गाड़ी देत है, चार चक्का। हाई करी चाहे फाई करी, ऐसी मतलब नहीं, तोहका जितना हो सके उतना दे बस। हाँ, तो ठीक है, हमरे जो रह जाए देब, लेकिन जो हुआँ फेंकत रहे, हम सब सुनत रहे, हम जानत रहे कि सब गाड़ के धरे है, लेकिन मांगे लागे बस बयाने पर तुरंत आई गया। अब कैसी मांगे जाई गौना वाले से? अरे तो केकरे बल पे ठाने हा तू? तुरंत हमन के देख के। आज बयाना बड़ा चिल्लात है, कल कहिए गहना गुरिया बनवावे कहा, गाड़ी घोड़ा ले कहा है। हमसे एक दान ले लिया। जौन ले कल्ला था ज्यादा, हाँ। और चुप मार के जौन कहत है, वो उतना करा। वो ना होए, बस। वो ना होए। हाँ। वो होए कब, जब तक बंटवारन हो जाए। हाँ। एक दान हमसे जितना ले को तू ले लिया। हाँ। 1 लाख ले लिया, 50,000, 20,000 ले लिया, लेकिन उहे चाहे बयाना समझा, चाहे बियाहे के। ना फिर बियाह के काबे अबे तक वो बयाना रहा नहीं, अब बियाहे के हम कहाँ से बतावा? हमरे बियाहे का को सामान हम दे ना देबै, पहले बात बता अरे, हम तोहरे बियाहे के सामान ना दे भाई। मुला एक दाम पैसा देवाओ, दोबारा पैसा देब ना। हाँ, चला, 1 लाख हम दे। दोबारा तो हमका खुदे बाहर कर दिए। हम रहबे ना करबै। हाँ, हाँ, ऐसे बांट के तब है। हाँ, चला, ठीक है। ठीक है। हाँ। 1 लाख उसके दे दे। 1 लाख हमका चाहिए बस। चला, 1 लाख दे दे, वो तो है। चलो ठीक है, बिहान जाब निकलवाओ तो दे। गहना गुरिया बेचे से मतलब ना, ना बिहान ये ताना मारे, हम गहना बेच के दे। आज एतवार है, बैंक बंद है, बिहान निकलवा के देबे जा। चलो, ठीक है। लेकिन हमसे एको दाम मंगिहे जिन। वो 1 लाख दे दे, पाई जाबू छुट्टी। नहीं जात यहाँ होए बहुत ड्रामा। चलो ठीक है, लेकिन हमार बहुत जू भी आई गया है। बेच ले, एक के थला रह जाब। अपने नामो तो नाहीं बा है। यो बात सही कहा था, अगर जमीनिया बेच लेंगे तो मान ला चलिन जाइए। हाँ। और ओकरे बाद झेले के तो अपने सब कहा रहा, अपने सब कहा है। गाँवो देश ना हंसिया, अगर 1 लखवा दे रहा, तो होए कि हाँ, भाईवा भौजाई के मिलके करे रहे। चलो, ठीक है। बगल रानो परोस देखे चाहिए ना, कहे वाला काम ना करे चाहिए। हम केतनो सोचब कहे वाला काम ना करी, लेकिन ये सब तो जनवा ही नहीं। भौजी ना चाही गहनवा, भौजी ना चाही गहनवा। सुनत हौ भौजी? सुनत है हो। ससुरे भेजौ तू भौजी, कई के तू बहानवा। चला जाना, हम यहाँ गए। ऐसे ना हम यही है। हाँ। कतौ हुआ गैर से आए हैं का? सही बात है, तोहरो कहा सही है, का हम मानता ही। तो इनका फंसाए के लाए हो? हमका सोझे ना कारिए। काका जान आटे, जब तक बिटिया अपने बियाह का न देब, तब तक एक रत्ती न देब उनका सबका। देखा। उनका पूरा जितना उनके गुर्चिया ना, हमका पूरा मालूम है। अगर एक ठी होत तो चला ठीक है, कौनो बात ना है ना। अब कइयो ठे यहाँ भाई, जब तक सबको न शादी हुई जाए, तब तक बिल्कुल ना अलगाई दे के है इनका, जाने जवन नैहर हम सीख सिखाए बाटे सब ना, तो इनका एक रत्ती न दे। उहे महतरिया पढ़ावत हो, हम जान। वही सिखौती नहीं बा। हाँ। हाँ, कैसे ना दे? चला ठीक है, हारे यहाँ तो देहे है ये, भियाने तक कहे वहाँ। हाँ, तो भियान देख लिया, भियान का दिन और देख लिया, तो फिर देखा हम उनका का बताई थे। चला ठीक है फिर, अब जाते, थोड़ा सा बाजार से काम है। हाँ, सब लेता आया। हाँ, ठीक है। जा।